जवन ठंडी और फुहार मई जून मा मांगे रहेन, उ आज भगवान पूरा कई दिहिन। भगवान के घर देर है, अंधेर नाही। चीर के देख, तेरा ही नाम होगा, आज भरी महफिल में कोई बदनाम होगा। धीरे गाई भैया, नाहीं तो कहूँ फूलगेनवा सुन लियई ना तो बवाल होइ जाई। कहूँ चीर के देखे लागिस तो लफड़ा और बढ़ जाई। यही तू बैठ के गौनई गाओ। तब का करी मम्मी? हियड़ा यस होई गए हो, चाहो तो जाए के गेड़ छोल लाओ। हम्मे तू यही खातिर पैदा किहे हयू? हम गेड़ छोल के लाई, भैंस चराई, घर के काम करी, घर के जाला साफ करी, हई करी, हऊ करी, बस और कुछु नाई। यही नवा साल के दिने 18 साल के पूरा होई गएन है हमार, 19वाँ लाग गए हमार। अरे तो ठीक है तो बाय, प्रधान से कहि के वोटर लिस्ट मा नाम डलवाई दियब, वोट तुहू डालेव अब की। हम्मे वोट नाही, आपन राशन कार्ड बनवावे क है। बना तो है, हमरे मा है तो। हम्मे अंते बनवावे क है। अंते कहाँ बनी? राशन कार्ड मेहरारू के नाव बनत है। कुछु नाई, हम्मे अंते बनवावे क है। ते काहे साफे साफे नाई कहते कि हमें मेहरारू चाही, हमार बियाह कई दियो। काहे इतना घुमावत फिरावत है, बताओ? जब समझ गयू तब काव? दिन भर बैठा खाली आग तापत हो, जाओ एक बोझ गेड़वे तूरी लाओ। अरे मम्मी, तापे दियो, रात भर हम ठंडी से सिकुड़ के कोयला होई गएन। मने दुई दुई ठो रजाई देहे हई तोका, तब काहे ठंडी लागत है? ई ठंडी रजाई से जाए वाला नाई हुए। आवे दियो तोरे बाप के, तब कहित है इहू के लई जाओ दिल्ली। 18 साल पूरा होइन गए है, कौनो दिक्कत हइये नाई है, लगवाए दिए कहूँ होटले वोटले में नौकरी। मम्मी, वस हमार 18 भले पूर होई गए, लेकिन अबहीं कागजा मा 16 है, और मान जाई कागज वाला। तोरे खातिर कुछ बड़ा सोचे के पड़ी, तू ऐसे नाई सुधरबो। तोरे पास हर समस्या का समाधान है, नास काटू। मम्मी, मम्मी, हमें खातिर पतंग खरीद दियो, हम पतंग उड़इबे खिचड़ी हुए। मने उड़ायो पइबो हरामखोरऊ? हम केतना जने के नींद और चैन उड़ाई दिएन है, उ तो पतंग उड़ावे के बात है। अरे कल्लू, तू हमार एकलौता बेटवा ना होते ना, तो तुहें मारित लतवे लात, लतवे लात, लतवे लात। बस करो मम्मी। मारब कि टूट जाबो तू। गोड़वा पिराए लागी तोहार। खुशी बात करब कि दिवाली में आपन कपार फोरब? शुक्र मनाओ कि तू हमार मम्मी हुओ, नाहीं तो तोहार ऐसन हालत करित ना, रोए रोआई ना आवत और हंसे हंसाई ना आवत। शुक्र मनाओ कि तू हमार लड़िका ना होते ना, तो तुहें यही मेर मार मारित कि कंफ्यूज होइ जाते हो तू कि सास कहाँ से लियई। तू हयू खतरनाक, हम मानित है, लेकिन हमसे कम हयू। क्या है चीज मेरी, जान लीजिए, दिल क्या है चीज मेरी, जान लीजिए, बस एक बार मेरा कहा मान लीजिए, बस एक बार मेरा कहा मान लीजिए। का है बड़के पापा, बहुत गाना वाना गावत हयो, रोमांटिक गाना गावत हयो। अरे रोमांटिक गाना नाई रे, रिक्वेस्ट करित है, कहती हैं कि नहाई लियो। तू ही बताओ, इतना ठंडी मा नहाई काव? अरे तो नहाई लियो ना, कंकड़ यस नाम। सोचत रहन कि खिचड़ी मा नहाई लियब, आओ नहाई लिए आज बे। अरे बड़के पापा, तू कौने देश दुनिया मा रहत हो? खिचड़ी आजे हुए। और एक काम करो बड़के पापा, तू खानो ना खाओ। अच्छा ते चला जा ससुर यहाँ से, तू और आइ के आगी मा घिउ डारत हो, ते और आइ के चढ़ाई दियत हे। नाई माने के बतिया तो बतिये खतम, लेकिन नहाए धोए लिए तो देह हल्लुक होई जात है। हमार टोटल वजन 25 किलो है, अब यहू से हल्लुक करे मा बाज है का? देह के वजनाई नाई यार, हम तो फुर्ती के बात करत रहे। फुर्ती के बात तो करो ना हमसे, तोहसी तो दुबरे पातर हई हम। अबे खाए बैठ जाओ, जब तक हम खाब 12 रोटी, तब तक तू खाबो दुई। और बदनामी हमार किहे रहत ही कि मोटकी खाए खाए मिटाए दिहिस हम्मे। अरे, तू काहे बदनाम हुअत हिउ? बदनाम हमर काम बदनाम, हम हई बनवारी पांड़े, हमर नाम बदनाम। हम बदनाम, हमर काम बदनाम, हम हई बनवारी पांड़े, हमर नाम बदनाम। हमार गाना सुन लीत है ना, तो हमार दिया भर जल जात है। आज हमें ऊ कहावत पे यकीन होइ गए है, जौन सब कहत है, भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए। का भुनुर भुनुर करत हो? तेजे बोलो। तेजे बोलिहे तो तूफान आइ जाई बड़की अम्मा, यही के नाते धीरे बोलत हई। अब मुंह बनाए ना बैठा रहो, चलो जल्दी से नहाई लियो। कलुआ, जा जल्दी से 5 किलो चीनी और 2 किलो करायल खरीद लाओ पहिले तो। तू का करे? अंतिम संस्कार मा उहे तो काम आई फूके खातिर। अउ आज तू उही खत्ती लपटियानी है, काहे ना पहिलवे मंगाई ली भाई? तोहार इतना फाटत काहे है? गरमाए है गरम पानी, चलो वहसे नहाई लियो। अरे, तब पहिलवे बतावे के रहा, या हम टेंशन लियत रहेन कि ठंडे पानी से हमें नहाए के पड़ी, क्या होगा हमारा? तू खाली बाती के शेर है। यही बाती पे तब एक ठो शेर मार दियो बड़के बप्पा। बे यार, हम खुदे शेर हई तो का शेर मार देई?